एक दिना वो भोले भंडारी बन के बृज नारी गोकुल में आ गए हैं, गोकुल में आ गए हैं। पार्वती भी मना मना के हारी, ना माने त्रिपुरारी, गोकुल में आ गए हैं, गोकुल में आ गए हैं। पार्वती से बोले शंभू, मैं भी चलूंगा तेरे संग में। राधा संग श्याम नचे हैं, मैं भी नचूंगा तेरे संग में। रास रचेगी गोकुल प्यारी, हमें भी भा दो प्यारी, गोकुल में आ गए हैं, गोकुल में आ गए हैं। हाँ बहिनी हरियो, आज नाग पंचमी है। और का बहिनी हरियो, अब नाग पंचमी के दिन तो भाई बहुतै चीज होत है। अब सब केहू पहिले भाई एक रोज पहिले से तो गोझा वोझा बनाए बनाए सब केहू धइ दियत ही। अब नाग पंचमी वाले दिन एक तो पूजा पाठ करे के रहत नाग देवता के, और फिर झूलना उलना सब झूले जात ही, गुड़िया बहावे जात ही, लड़के पीटत ही गुड़िया। अब यही सब होत नाग पंचमी के रोज। देखी बहिनी हरियो, हमार पतोहवे का जानी नाग देवता के पूजा उजा के व्यवस्था करी कि नहीं करी। इनका सबका जब तक हुरियाइत नहीं ना, तब तक ये सब ध्यान नहीं देती। बड़की, ओ बड़की, छोटकी, मंझली, अरे कहाँ हा बे सब केहू आए? तुमका सबका कुछ जनाए परत है कि नहीं? लिपना पोतना भवा कि अबे नहीं आई? कब होई आखिर नाग देवता की पूजा है? कब होई? दिन बीतत चला जाता है, अबे इनके नानी हन के नाग देवता के पूजा करे के रोजी नहीं भई। काहे भच्चो, भिनसारे के पहर खटक्का चढ़ी चिल्लात है? आज हमका मइके जाए का है, अगर बिघन डालू हमरे मइके जाए मा, तो हमसे बुरा केहू होई नहीं, समझ लियो। हाँ, जो काल कहत रहन कि हाँ चली जाई, मइके चली जाई, त्योहारे के रोज ना जाबे, तो या बुढ़च्ची हमें मइके जाए नहीं दिहिस। अब आजो न जनी का भिनसारन से कर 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 लगाए है, हमका व्यवस्था नहीं बनावे देते, कम से कम बैग वैग पैक कइ के धइ दी। नानी हमरे, जौन हर साल नाग पंचमी पे नाग देवता के पूजा होत है, वह सब न होई का रे आए? वह सब अब की न होई का? बड़की कहाँ है? नाग देवता के पूजा के तैयारी वैयारी के मतलब बे कुछ भई नहीं है, अपने अपने मइके जाए के तैयारी सब केहू बने रही है। ना हम बड़की के पाछे लागे हन, ना छोटकी के पाछे लागे हन। हम तो अपने कलुआ का नहुआवत रहिन ही। एक तो शैम्पू नहीं रहि जाते यही घर में, रोजे रोजे शैम्पू गायब भा रहत है। हम जब मार्केटे जाई तब एक एक लच्छा लइके आई थे, न जनी के अपने अपने लड़कन के लगाए जावत है। हमें लड़का के ताई एक पुड़िया शैम्पू नहीं बचे पउते। दुइ ठैया रहा, वही किंचा किंचा भे रहा है, वही कहीं हींच घोंच के निकाले रहिने, वही तुम बोलाए लो, वहू हाथ धोए के चली आइन बहि गवा। अच्छा नानी, हमरे घरे न महा बड़की कहूँ से दूध दही लाइस कुछ, तुका या तो पता होए, कुछ और नहीं पता है तो। बड़कई जीजी का बोला लिया, उन्हीं से पूछ लिया, हम उनके पाछे पाछे नहीं लागे ही, समझू कि नहीं? हाँ हाँ नानी, तुम तो घर मा रहतू नहीं, तुम का जनबू। बड़की, ओ बड़की। का आय अम्मा, नाग पंचमी के पूजा के सब तैयारी मा लाग रहिन, बोलाए लिहियो। अच्छा अच्छा, नाग पंचमी के मतलब पूजा के तैयारी होए रही है, यही का जाने बूझे के ताई तो बोलाइन ही। या मंझली आई, यहसे पूछ रहिन ही, या तो कुछ जनते नहीं आए। और जौन है कि हम कहीं ला बड़की के बोलाई, बड़की तो हमार जिम्मेदारी पतोहिया है, वही करत होए तैयारी वैयारी। छोटकी का कर रही है? और का अम्मा, जब हर साल अब नाग पंचमी पे नाग देवता के पूजा होत है, तो अब की काहे के ना होई? वही के व्यवस्था तो सबेरे से कर रहिन है। हम छोटकी अबे लीपत है, हम कहीं तब तक हम दूधे उधे के व्यवस्था कइ ली, नहीं तो का चढ़ावा जाए। इनका नानी का कहित है, कम से कम पूजा पाठ होइ जाए तो अपने मइके जाए। और का मंझिला, हमहू तो वही बात इनका मंझिला का समझाइत है। चले अब हो, जो त्योहारे के दिन रुकी नहीं है, पहिले से नहीं गई, तब चले सब व्यवस्था जल्दी जल्दी करवा लिए, पूजा पाठ होइ जाए तो फिर जाए, कौने मा हर्जा है। चलो बड़कई जीजी, फिर जल्दी जल्दी करो, नहीं हमार बहिन लोग आइ गए हैं मइके मा, सब लोगन के फोन भिनसारन से आवत है, जब अंधियर रहा 4 बजे से। बड़कई जीजी, पूरी व्यवस्था तो होइ गई ना देवता पूजा के? हाँ छोटकी, सब चीज के व्यवस्था तो होइ गई। हाँ छोटकी, पूजा शुरू तो करइन का है। चला भाई, नाग देवता के पूजा मा कथा सुनाइत है, सुना सब केहू। मंझली बैठ जा तुहू तो फिर कथा सुनाई। हे बड़कई जीजी, तुम कथा सुनावा, बेटौना जौन है ना फोटो लिया कहा, तो वही के ताई हम बढ़िया बढ़िया कपड़ा पहिने यही लहंगा, यही के ताई खड़ी यही कि हमार फोटो खूब बढ़िया आवे। अच्छा अच्छा, ठीक है, ठीक है। भाई, बहुत दिन पहिले के बात है, बहुत समय। एक जने साहूकार रहे हैं, उनके सात बेटवा रहे हैं। अब भाई, उनके सातों बेटवा के बियाह भवा, तो सात ठौरे भाई उनके बहुरिया आइ गई। अब जौन उनके सबसे छोटी बहुरिया रही ही, वह भाई बहुत गरीब घर के रही ही। और फिर भाई अब सब केहू रहे लागे, तो एक दिन जौन सबसे बड़कई बहुरिया रही ही, वह सबसे कहिस छोटकइन से कि चला चली आज पीली माटी लाई चली, तो घर लीपिन जाए। तो भाई अब सब जनी फरुहा लइके, तसला लइके निखरी माटी लावे जाए का। अब जब पहुँची जहाँ पीली माटी रही भरे, तो वही ठाईं भाई रही ही। तो भाई जब माटी भरे लागी, तो एक ठैया वही ठैया भाई नाग आवा। तो जौन सबसे बड़कई बहुरिया रही ही, वह जौन नाग का देखिस तो वही फरुहा से मारे जात रही ही। तो जौन छोटकई बहुरिया रही ही, वह रोक दिहिस, कहिस, "नाही दीदी, मारा ना।" मारे नहीं दिहिस, नहीं वह बड़कई बहुरिया मार डौते। तो फिर भाई अब सब केहू भरी भरी आपन माटी लइके चली आई, और छोटकई बहुरिया नाग का मारे नहीं दिहिस, वह नाग का मनई मा, वह के केहू नहीं रहा है, गरीब घर के रही, लेकिन वह केहू नहीं रहा है। तो जौन है कि वह का आपन भाई मान लिहिस, नाग का आपन भाई अपने मने मन मा मान लिहिस। और घरे भाई अब सब केहू लौट आई। अब बिहान भई फिर भाई बड़कई जनी कही कि जौन है फिर पीली माटी मंगाई, अब की मंगाई वही छोटकई से, वही छोटकई का कही तुमहिन जा लावा जाए के। अब छोटकई का कही लावे जाए का तो सोची सब केहू जो छोटकई जाए लावे माटी तो यह का डस ले सांप आज और मर जाए। तो भाई अब छोटी जनी गई वही पीली माटी भरे। तो फिर भाई अब सपवा आवा और उनका भाई डसे जाता रहा है छोटकई जनी का। तो फिर छोटकई जनी के मुँहे निकरा, "भैया हमका ना डसा।" अब जब भाई छोटकई जनी भैया कही तो सांप भाई बहुत होइ गवा। तो फिर कही सांप, "अब तू हमका भैया कह दियो, अब हम तोहका डसब ना, अब हम तोहका डसब ना, नहीं डस लीत, लेकिन अब तोहरे मुँहे से भैया निकर गवा, अब हम तुम्हार भाई ही आज से।" तो फिर भाई अब छोटकई जनी माटी वाटी लइके चली आई अपने घरे। और जब माटी लइके आई, सब जनी देखी उनके जेठान हरी, बड़कई जनी हरी, तो सोचे लागी, छोटकई तो गए रही ही माटी भरे और सपवा आवा हा, हुए जरूर कह के, लेकिन डसिस नहीं का। तो फिर पूछे लागी, तो फिर छोटकई जनी कही कि नाही, हमका नहीं डसिस सांप। तो फिर भाई कुछ दिन बीत गए। अब भाई जब कुछ दिन बीत गवा, तो वह सांप जौन रहा, वह भाई के रूप में बहिनियों के घरे गवा। अब जब बहिनियों के घरे गवा, सबसे कहे लाग, "हम इनके भाई ही छोटकई जनी के।" तो केहू विश्वासे न करे, कहे, "इनके तो भाई नहीं ना, भाई नहीं, तुम कहाँ से आया?" तो भाई सपऊ कहे, "हम इन्हीं के भाई ही।" तब जब खूब विश्वास देवाए, तो सब जनी का कौनो न कौनो तिना विश्वास भवा। तो फिर अब सब जनी पठाई तो वह के साथे, जो सपवा कहिस हमार नया आवा ही भाई, अब ओका जौन है कि मनई के रूप में तो रहबे भवा हा। अब भाई उनका तो लइके चल दिही उनके ससुरे छोटकई जनी का। अब छोटकई जनी रास्ता में सोचे लागी, हमरे तो कौनो भाई नहीं रहा, या हमका भाई के रूप में के आए लइके जाता है। तो सपऊ से भाई पूछे लागी कि हमरे तो भाई नहीं ना, हमें के है भाई लइके जाता है। सपऊ बताए, हम जौन तुमका वा खेते मिला रहिन है, सांप के रूप में रहिन है, तुम्हार भाई ही। तो फिर भाई अब लइके गए सपऊ उनका अपने घरे। अब उनके घरे में भाई खूब हीरा मोती भरा रहा, खूब हीरा मोती मारे के भरा रहा। सपऊ खूब बहिनियों को हीरा मोती दई देहे, पहिने ओढ़े का सब काहे का। तो फिर भाई अब सबके रहे लागे, कुछ दिन बहिनियों रही अपने घरे में। तो एक रोज जौन सांप के महतारी रही ही, वह कहूँ जात रही ही, तो कहिस कि हमरे भैया का भाई गरम दूध ना दिहु, नहीं हमरे भैया के मुँह जर जाए, पी लीहैं। तो फिर वह कही बहिनिया, ठीक है, हम भैया का गरम दूध ना देबै। लेकिन एक दिन भाई का भई, अब सपऊ के महतारी तो रही नहीं, चली गई रही कहूँ। अब वह भुलाए गई बेचरियऊ बहिनियऊ, और दूध गरमाए डाई, और गरमे गरम दूध दई दी सपऊ का। अब देखा, अब सपऊ भाई गरम गरम जब दूध पिए, उनके मुँह जर गवा। अब भाई उनके जब महतारी लौट के आई, देखी तो बहुत क्रोधित भई, तो सोची कि अब तो हम बहिनियऊ का छोड़ब ना उनका। तो फिर लेकिन कि अब भयऊ भाई बहुत समझाए अपने महतारी का कि रहा दिया अम्मा, कुछ ना कही, बहिनी यही, खूब समझाए। फिर कुछ दिन भाई रही, फिर कहीं कि अब जाई बहिनी का छोड़ आई जाए के इनके ससुरे। तो भाई खूब ले गहना गीठी के साथ सपऊ गए बहिनियऊ का छोड़ आए। अब जब छोड़ आए तो उनका जेतनिन रही उनके जेठानिन, सब देखत तो सब चकित होई गई। भल बताओ ले, एकदम गरीब घर के इतना सब गहना गीठी कहाँ से लाद फांद के आए गए आए। तो फिर पूछे लागे तो बहिनियऊ बताई, हमरे भैया के मारे के धन दौलत यह है, यही तिना बहुत यह है। तो तो भाई जौन उनके बड़कई जेठानी रही, वह थोड़ा जरत रही उनका देखे। कहिस, तुम्हरे भैया खिया तो मारे के जो धन दौलत है तो सब चीज कहि दिया तोहरे खिया धई जावा करे ना, सारा सामान पहुँचाए दिए। तो फिर भाई छोटकई बहिनियऊ जौन रही, वह छोटकई देवरनियऊ कहे लागी अपने भयऊ से, तो भयऊ भाई और सामान पहुँचाए दिहे उनके खिया। और जो और सामान पहुँचाए दिहे तो जेठनियऊ फिर उनसे कही देवरनियऊ से कि तुम्हरे हियाँ जो अतना धन दौलत है तो झाड़ू तुम्हरे खिया हुए वही के, अब एका आखिर से सोना चांदी सब लाई या एका झारे बहारे के ताई सोने के झाड़ुओ तो लागे। तो फिर भाई बहिनियऊ भयऊ से कहे लागी तो भयऊ सोने के झाड़ुओ पहुँचाए दिहे। अब भाई जब भयऊ सोने के झाड़ुओ दइ दिहे तो सब केहू और चकित होइ गई। तो यकरुआ भयऊ भाई आवा रहे हैं तो बहिनियऊ का गटई में पहिने के ताई हीरा मोती के एक ठैया हार दइ दिहे। भाई खूब वो चमचमाए बहिनियऊ पहिने रहे तो, और वही हार का जो देखे बड़कई जनी तो जल भुन जाए। तो यकरुआ जब भाई बड़कई जनी फिर पूछी कि यह हार तुमका तुम्हार भैया देहे हैं ना? तो छोटकई कही, हाँ, हमार भैया देहे हैं। तो फिर भाई अब जेठनियऊ से देखा देख नहीं गवा, यकरुआ जो है, जौन रहे हैं नगर में सबसे बड़ा राजा, उनके खिया गई और महारानी लगे गई। महारानी से कही, महारानी, हम आपसे का बताई, हमार जौन देवरानी है, वह के पास एक हार है, हीरा मोती के है, वह हार केवल आप पहिन सकत ही, बस वह हार पे केवल आपके हक है। तो फिर भाई अब जब महारानी सुनी तो फिर तुरंत सेनापति का बोलाई और तुरंत छोटी जौन बहू रही ही वह के लगे तुरंत पठवाई और वह हार तुरंत मांगे भाई सेनापति पहुँच गवा। अब भाई जेठनियऊ जौन रही ही केमाड़ा के पीछे से चुप्पे चुप्पे देखत रही ही कि हम जौन महारानी से बताए दीना है, महारानी पठाई दिहे है सेनापति के हार ले जाए के ताई, और यह चीज वह देवरनिया देख लिहिस कि देखा यही दीदी बताई, वह का पूरा पता चल गई पक्का कि जौन यही दीदी ने बताए कि आई सेनापति के महारानी से, तब तो महारानी पठाई है। तब भाई अब छोटकई जनी जौन रही ही, वह हार अपन उतार के सेनापति का दइ दिही। अब भाई अपने भाई का याद करे लागी। अब जब अपने भाई का याद करे लागी तो उनके भाई पहुँचे हैं ये पूछे का भई बहिनी, तो सब हाल बताए डाई। और कही कि भैया हम चाही थी कि वह हार हमरे सिवाय अगर केहू और पहिने तो वह हार सांप बन जाए। तो फिर भाई उनके भयऊ कहे, ठीक है बहिनी, यही दिना हुए, अगर तुम्हरे सिवाय वह हार केहू और पहिनिस तो ओके गटई मा सांप चले लागे। तो भाई अब भयऊ चला गए। अब जो रानी पहिनी महारानी, अब जो हार जैसने न अपने गटई मा डाई, वह हार सांप बन गवा। अब भाई जब महारानी गटई मा वह सांप बन गवा हार, तो फिर भाई अब राजा कहे लागे, साहूकार की छोटकई बहुरिया जौन है, वह जादुइन है, जादू करत जादू करत हमरे महारानी के ऊपर जादू कइ दिहिस। तो भाई अब छोटकई बहुरिया के बोलावा गवा तुरंत। तो राजा कहे, ई कैसे हार तू पहिने रही हो? तो हीरा मोती रहा, हमरे महारानी के पहिनते यह जौन है सांप बन गवा। तो फिर भाई छोटकई जनी कही कि हम नहीं जानित, लेकिन यह सांप जौन है हमरे गटई में सांप ना रहे, यह हीरा मोती फिर बन जाए। एका हमरे भैया देहे हमें, एका खाली हमहिन पहिन सकी थे। हमरे पहिनते यह हीरा मोती बन जाए, दूसरे के पहिनते यह जौन है कि सांप बन जाए। तो फिर राजा कहे, अच्छा तुम पहिन के दिखावा, अगर तुम्हरे पहिने पे हीरा मोती ना बना तो फिर हम तुमका कारागार में डाल देबे, और नहीं अगर सांप रहे तो सांप तो तुमका डसिन ले। तो फिर भाई अब छोटकई जनी पहिनी, अब भला बतावा ले, कहूँ वह सांप बने, सांप से बन गवा हीरा मोती। अब जब हीरा मोती बन गवा तो राजा चकित होइ गए, रानी चकित होइ गई। अब का करबे करें? फिर भाई अब छोटकई जनी चली आई अपने जौन है कि घरे चली आई। तब फिर जौन जेठनिया रही वह सोचे लागी, ई कब का करी, का करी, हम कौनी दीना से करी। तो गई अपने दियावर लाए, कही कि अब देख लिया या सांप, हम कही थे कि ये जौन पहिने हैं, इनका यह सब के दइ दिया थे आए, इतना इतना सामान आखिर तुमहिन नहीं पूछते कि इतना इतना सामान कौन भाई इनका दइ दिया थे। तो फिर भाई अब वहू सोचे लागे, सही बात यह है कि इतना इतना सामान हीरा मोती दइ दिया थे। तो पूछे लागे छोटकई जनिस कि सही सही बतायु, यह हीरा मोती के हार तुमका के दिहिस हे? अब जब भाई पूछे लागे तब बहिनियउ भाई जौन रही ही, वो भाई बहुत उकई गई। फिर वह अपने भाई का याद करे लागी तो उनके भाई तुरंत आइ गए, कहे कि हमरे बहिनी के यह घर में बहुत दुख सब केहू दिया था। खबरदार, आज के बाद में जब केहू कौनो दुख दिहिस तो, और हमहिन अपने बहिनी के हार हीरा मोती के देहे रही। अब भाई जो छोटकई जने देखे सांप का, तो फिर भाई बहुत खुश भए। कहे, "भाई अब तुम बहाए बहिन हा, अब हम काव कही, आज जौन है कि अब भाई हमहू देख लीन कौनी कौनी तिनक भाई हुआ थे, इतना मानत जानत ही, हमहू देख लीना, हम बहुत प्रसन्न ही।" तो वही रोज से भाई जितनी स्त्रियां रहा थी, सब जौन है भाई के रूप मा नाग देवता के पूजा करे लागी। और वही दिन से नाग पंचमी मनाई जाए लाग। तब से सब स्त्री अपन जौन है कि दूध चढ़ावत ही सांप देवता के, और पूजा पाठ करत ही। वही दिन से नाग पंचमी मनाई जाए लाग। सब स्त्रियां नाग देवता का अपन अपन भाई मानत ही, नाग देवता के भाई के रूप मा पूजा पाठ करत ही। अब भाई कथा यहीं समाप्त हुआ थे। हाँ तो भाई बहिनी जीजी लोग, आप लोग नाग पंचमी वाले दिन नाग देवता के पूजा करी कि नहीं करी? हम तो भाई बहिनी हरिउ करिन। बहिनी जीजी लोग, आप लोगन का नाग पंचमी के बहुत बहुत ढेर सारी शुभकामनाएं।